नमस्कार, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके अवधी राष्ट्रीय समाचार में। देश में फैलत कोविड-19 के नए वेरिएंट से डरे के जरूरत नाय बा, स्वास्थ्य मंत्री मांडविया अइसन बयान देहे हैं। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया शनिवार के कहेन, देश में फैलत कोविड-19 के नया वेरिएंट ओमिक्रॉन के सब वेरिएंट है। सतर्क रहे के बा, लेकिन डेराए के जरूरत नाय बा। वह कहेन, नया वेरिएंट आवे पे पता लाग बा कि हमार वैक्सीन ऊपर काम करत बा कि नाय। हालांकि देश में अब तक मिला कोविड-19 वेरिएंट्स पे ई प्रभावशाली रही बा। अंडमान निकोबार द्वीप समूह के एविस द्वीप समूह में समुद्री जैव वैज्ञानिक प्लास्टिक के चट्टान के पता लगाए हैं। आईआईएसईआर कोलकाता में बायोलॉजिकल साइंसेस के एक प्रोफेसर बताएन कि भारत में पहली बार यह तरह के चट्टान मिली बा। ई प्लास्टिक के चट्टान के प्लास्टिग्लोमेरेट कहा जात है, जौन की रेत, पत्थर के टुकड़ा, शेल्स और बहुत सारी चीजन से मिलके बनत है। आगरा, उत्तर प्रदेश में दुई जापानी पर्यटकन के एक टैक्सी ड्राइवर 25,000 से ज्यादा मांग के उन्हें धमकावत रहा, जेकर सूचना मिले पुलिस दुनू पर्यटकन के सकुशल दिल्ली स्थित जापानी दूतावास पहुंचाएस। एका लइके दूतावास पत्र जारी कइके उत्तर प्रदेश पुलिस के आभार जताए बा। रिपोर्ट्स के अनुसार दुनू पर्यटक 18 मार्च के आगरा आए रहन। भारत के 22 वर्षीय बॉक्सर नीतू घणघस शनिवार के महिला विश्व मुक्केबाजी चैंपियनशिप 2023 में 45 से 48 किलोग्राम भार वर्ग में स्वर्ण पदक जीते हैं। नीतू फाइनल में मंगोलिया के लुत्सेखान अल्तानसेत्सेग के हराइन। महिला विश्व मुक्केबाजी चैंपियनशिप के इतिहास में भारत के नाम अब 11 स्वर्ण पदक होइ गए बा, जेमन से मैरी कॉम अकेल छह जीते हैं। रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन यूक्रेन के साथ युद्ध के बीच कहन कि रूस अपने पड़ोसी देश बेलारूस में परमाणु हथियार तैनात करे। पुतिन कहन, अमेरिका दशकन से अइसन करत बा, लंबे समय से अपने सहयोगी देशन में टैक्टिकल न्यूक्लियर वेपन्स तैनात कर देत। बेलारूस की सीमा नाटो के तीन सदस्य देशन और यूक्रेन के साथ लागत है। भारतीय पत्रकार के खालिस्तान समर्थकन ने यूएस में गाली दीहिन और उनके कान पे डंडा मारिन। भारतीय पत्रकार ललित के झा वाशिंगटन डीसी में भारतीय दूतावास के लगे उन्हें गाली देते हुए खालिस्तान समर्थकन के वीडियो ट्विटर पे शेयर कहन। उनके अनुसार एक खालिस्तानी समर्थक उनके बाएं कान पे डंडा मारे। वह लिखेन, "हमार रक्षा करे बिना सीक्रेट सर्विस के धन्यवाद, नाही तो आज हम अस्पताल से ई सब लिखत होइत।" जमीन के बदले नौकरी मामला में बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव शनिवार के दिल्ली में सीबीआई के अधिकारियन द्वारा 8 घंटा से ज्यादा पूछताछ उनसे भय। यह मामले में ईडी तेजस्वी की बहिन मीसा भारती से करीब 7 घंटा पूछताछ केहेस। जानकारी के लिए बताई दें कि बीते दिन सीबीआई यह केस में लालू प्रसाद यादव और राबड़ी देवी से भी पूछताछ कर चुकी बा। कांग्रेस नेता राहुल गांधी लंदन में देहे अपने बयान पे माफी मांगे से जुड़े सवाल पे शनिवार के कहन, "हमार नाम सावरकर न होए, हमार नाम गांधी है। गांधी केहू से माफी ना मांगत।" एक दिन पहले लोकसभा सदस्यता गंवाए वाले राहुल कहन, "यह देश में लोकतंत्र खत्म होइक बा, अब अपने दिल के बात आप ना कह सकतन।" केंद्रीय मंत्री और अभिनेत्री स्मृति ईरानी बताइन कि उन्हें मिसकैरेज के तुरंत बाद धारावाहिक क्योंकि सास भी कभी बहू थी की टीम काम पे बुलाए ले रही। स्मृति कहिन, "हम उन्हें मिसकैरेज के बारे में बताए तो वह कहीं दोपहर 2 बजे वाली शिफ्ट में आए जा।" बकौल स्मृति उन्हें प्रोड्यूसर एकता कपूर के आपन रिपोर्ट सब दिखाए रहिन, तब वैसन भय। आज के अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। बहुत बहुत धन्यवाद। अगर आपकी न्यूज़ बाइट अच्छी लाग होए तो एका अपने दोस्तन से ज़रूर शेयर करें। जय राम।